साफ अखिलेश भाई, बहुत परेशान है? का बताई भाई, अबे तक हमार दुनिया से विश्वास उठ गया रहा है, अब गाँव से विश्वास उठ गया भाई। का भाई? अरे बतावा, कल शाम के गए यार लैट्रिन का डिब्बा लेके यार। अइसन बैठ का मोबाइल देखे लगे, कान को हमार डिब्बा गायब कर देने। अहो करेजा, का हाल चाल बा? अरे चैती वैती होइ गया हो त हम घूमे आवई है तोरे खियाँ यार। कहाँ मूते जवैया हो? भैया अरे, आज आप सबका एक ऐसा क्रीम बतावत ही, जौने से लड़की गोर होइ जइहें। हमका पता रहा तू करिया लड़की पटाए है। और राजेश भाई? और जी? बहुत मोटा जाता है। और मोटे का करता है? का कहे बे? अगर मोटे मोटे कहबे ना, तो मारा फाट जाबे तू, अबे हमका जानते ना है। तोका नहीं पता है पूरा ही भैंसा है। अतनी फेंको साली लाओ। तनी ढंग का पढ़ा कर, नहीं है, अखियम चाप देब चोन्हरिया ये बेकार के। लिखा है, पन्नी फेंको थैली लाओ। अब आपकी प्रधानी जीते बहुत तगड़ा प्रोग्राम कीन जाए। कौन प्रोग्राम कीन जाए? हम तो कहते न हो गड़बड़ वाली बुआ बुला ले। अरे माइक में बुला ली। रमेश भाई, तो फोन आया है यार। उठा के देखा क्या? ये देखात ना है ना यार। नवरातम लगने से 70% प्रधानों को मिली राहत। जडेजा गिल ने कराई वापसी। हेलो ललुआ। हाँ। कहाँ बाटू? एके मोबाइल के बटनवा का लगाया हा? कहाँ बाटे तू? अरे हम तवारी कटारो निचवा ही। चला ठीक है, पहले सीधा आवा। हाँ। सीधा आया? हाँ। फिर दाएं आवा। हाँ। फिर दाएं से बाएं आवा। हाँ, हाँ। का हुआ तू? हाँ, हाँ, कि नहीं, ओरते खेत में पानी लगाई होते ना। हे रमेश भाई, तनी चाबी दे दे यार भाई। कहाँ जाबे? अरे यार, हिन लौटत है यार, गुप्ता दुकान है दे। ना ले। Thanks भाई। थोड़ा ना, 200 तेल डलाए ले है। जा लेके। कहाँ ला ठंडा, बहुत ठंडा है। तू पीबे का? गड़वारा। सचिन, अबे परसों के नेवता ले ले, चला आया। ठीक है। ए भैया। हाँ? हमका न देबे का नेवता अबकी? नेवता तोका न देबे यार अबकी। काहे? आवत है यार, पार्सल आई जात है, खाना हरदा कम पाई जात। हमरे यूपी बिहार के भैया भौजी हरे, जेकरे फ्रिज के जुगाड़ ना होए पानी पिए का, तो सौरियाही के पानी पिया करा सकते हो। ओका सुराही के पानी कहत हैं। सारे उनके साथे, हमरे साथे आते।